काँचे ही बाँस क बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। रहिया में पूछेला बटोहिया, बहंगी केनका के जाय, बहंगी केकरा के जाय। आँख तोर फूट रे बटोहिया, बहंगी छठी माई के जाय, बहंगी छठी माई के जाय। काँच ही बाँस कई बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। रहिया में पूछेला बटोहिया, बहंगी केकरा ल जाय, बहंगी केकरा ल जाय। आँख तोर फूटौ रे बटोहिया, बहंगी सूरुज देव के जाय, बहंगी आदित्य मल के जाय, बहंगी छठी माई के जाय। कैसन लगी तो आप लोग जरूर कमेंट में बतइहा। और आज से इस चैनल पे भी हमारा वीडियो एनी टाइम हर दिन आएगा, आप लोग ज़रूर देखिएगा और अपना प्यार दुलार सपोर्ट दीजिएगा। बहुत से भाई लोग, बहुत से सिस्टर लोग हमारे चैनल से हट गए हैं, तो प्लीज़ आप सबसे यही कहना चाहती हूँ, आप लोग फिर मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए। और मेरे चैनल का जो नहीं जानते हैं, आप पढ़ लीजिए, संजू यादव अवधी ऑफिशियल मेरे चैनल का नाम है। आप लोग ज़रूर सब्सक्राइब कीजिए और प्यारा सा कमेंट कीजिए और जय छठी मैया ज़रूर कमेंट में लिखिए।